दोस्तों नमस्कार। तो भैया आप सब कैसे हैं, कमेंट करी भैया जरूर बतइहैं। भैया आज वीडियो हम तो शूट नाई करे गए रहे हैं, काहे मेरे थोड़ा प्रॉब्लम चलता है भैया ना, वीडियो शूट करे में बहुत ज़्यादा दिक्कत होता है भाई शायद। तो अब भैया काहे ना आइए, अब ओकर सब कारण आप सब ना बता सके, ठीक है। ए भैया हमारे फुंटी लाल, राकेश विश्वकर्मा, सॉरी, राकेश विश्वकर्मा और फुंटी लाल। राकेश विश्वकर्मा। ये भैया हाथे में ये नामो लिखाइल है, देखा तनी, देखा, या देखा थोड़ी लाल लाल था कलर से, ये नाम लिखाइल है राकेश, ठीक है भैया। हमने देखा था। भैया लोग नमस्ते। ये भैया, ये हन ओ राज भाई, आप सब इनका अच्छा जानता ही। आज भैया कर बोर्ड पेपर कैसे गा है, कमेंट बॉक्स में जरूर बताइए। मतलब भैया आप सब ना बताइए ये कैसे गाय पेपर। हाँ, आप सब भैया ऊपर वाले जरूर मानता मनही कि पेपर अच्छे से जाए, मतलब अच्छे नंबर पास होए, ठीक है। तो कक्कू हमरे वहाँ जाते हैं भैया, देखा था? कक्का। कक्का हमरे भैया वह बहुत आज छते पाई चला ही जानता है। हमरे कक्का थोड़ा जो वो मतलब बहुत अपने उथम बाटन। उनका भैया गुस्सान हैं। उथम गुस्सान, गुस्सान भैया, देखा भैया, गुस्सान इस बाटन। आज गए, आज समस्या है, वीडियो नहीं बनाई जाए पाए, ठीक है। वीडियो हम आज नहीं बनाई पाए, यही नाते आज गुस्सान। देखा था हे, वह जात हैं, देखा था हे, वाह, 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 देखा था भैया, वह जात हैं, वाह, हल्का हल्का देखा था ही, वाह। तो भैया, अब यही सब होता है भैया, आप सब खातिर एक ब्लॉग डेली मतलब हमका डाले भैया हुआ है। आज थोड़ा कल वाले वीडियो में कुछ फुंटी लाल अपशब्द बोल दे रहे हैं, नहीं नाते वीडियो हम ना डाल पाए। देखा भैया, वो वीडियो कटाऊ ले रहा हम भैया, वीडियो काटी तो गड़बड़ाई जाता है। यही नाते हमका डायरेक्ट भैया दूसरा ब्लॉग बनावा जाए, काहे बरे आप सब खातिर। भैया यह देखत होइहीं हमार अटे घरी छत है, मतलब भैया ई छत है, ठीक है, या जहाँ हमसे खड़ा ही भैया, ये पूरा जौन जगह है छत है अपन, ये सब अपने अटे। और जौन देखा था भैया या तिरंगा लागा है, उ झंडा लागा है, ये हमरे काका हैं जौन बाटन, हरकेश काका, ठीक है, तो नहीं कहा है भैया, और सब ठीक है भैया, जौन जैसे है होता है सब ठीक है। और सब देखत हैं आप सब का कहते हैं, फुंटी भाई हमरे आज एकदम मस्ती करते हैं। ए, कहो आज वीडियो शूट कराई गए रहे? हाँ। आज मतलब वहीं कतौ भी शूट कराई गया, शॉर्ट और वीडियो को बनवाया या लॉन्ग बनवाया, नहीं कुछ नहीं बनवाया। आज कुछ नहीं बना। तो भैया आप सब भैया एक हम बहुत आपन आए करे, हम स्कूल से आए हैं। हाँ भैया, इनकर पेपर आप सब हम 3 बजे आए स्कूल से। भैया बोर्ड एग्जाम रहा, इनहु स्कूल रहा, हमहू ना रहे छुट्टी। आज भैया वीडियो थोड़ा बनाए में प्रॉब्लम बहुत ज़्यादा होगी। बोल रहा रहे ने, फिर चला गए ने। तो वो गए रहन काका? कैमरामैन। कैमरामैन भी काका वो गए रहन हो सके, सब काका वो गए रहन जाए ना। तो काका वो गए रहन है, ठीक है भैया, आज हमसे अपने घरे रही वीडियो बनावत ही, ठीक है। तो भैया देखत होइहीं या, ई सब यहीं भैया ट्रांसफार्मर है, ई सब वगैरह वगैरह सब यहीं है, ठीक है। तो भैया आप सब का कहथन अपने हिसाब से, जैसे आप सब जाना बच्चा है। हाँ। हम सब पेपरवा देत रहे जाने। हाँ। इतना फोर्स भा कि ट्रांसफार्मर उड़ गए। उड़ गए। वो भैया हमरे कुछ उ राज भाई हुआ जहाँ गए रहन इनकरे हुआ सेंटर पे कौने बात हो गया तो बात बताओ चाहते हैं आप सब, सामने बात बताइए, का कहता भाई राज का? हाँ। हम सब पेपर देत रहे। अच्छा। इतना खतरनाक पेपर दिन। हाँ। जितने, मतलब जितनी कैंपिंग रही है। हाँ, हाँ, जितना कैंपिंग होत है। ट्रांसफार्मर उड़ गए यार। कहाँ हो? स्कूलवा के। भैया, बगलिए एक भैया। उड़ के भक्क से। तोहरे सब फायदा भैया देखा, एमन का कहते हैं ना, जहाँ एग्जाम दे गए रहन, इनका सब एग्जाम रहन, हुआँ एग्जाम सेंटर पे ट्रांसफार्मर मतलब कौने कारणवश शॉर्ट सर्किट हो गया, दग गवा। तो उनमें ना ये खुशखबरी आई कि अब पेपर कैसे गवा, कैसे ना हुआ, सब पेपर नहीं तो बता सकते हैं। पेपर भैया कहा तन बहुत मस्त गा है। अब पता ना भैया, हम तो पेपरों ना देखे बे, उ बहरहाल जानता है, ये कहना बताई पाऊँ कहाँ पर पेपर कैसे गा है, कैसे ना है, तो ज़्यादा कुछ ना है भैया। देखा था काका के छत पे चला आई वहीं। हाँ, आप सब देखत होइहीं हमार सब भैया या उ भैया खंभा जौन देखात है, वह जौन ओ आवत हिन, ओ मम्मी हिन हमरे, ठीक है भैया, ओ मम्मी हिन का कहत हन, तो सब काम करत हन मम्मी हरे। उ भैया पाही आटई, आज जौन छत चढ़ा देखाया, हे या जौन छत देखात है ना, ई छत भैया आपन आटे, ठीक है। पुराना घर है गाँव में, ठीक है। Black commando. ठीक है भैया, हे, तुझे ना फालतू बना नहीं करा। तो भैया, ये काका के हन भतीज, हे, ए। ब्लैक कमांडो नाम इनके भैया, ब्लैक कमांडो का कहत हन भैया, आप सब जरूर कमेंट बॉक्स में बताइए कैसे ये कमांडो हन कि और कुछ हन या नसजी हन। ठीक है भैया, तो ठीक है भैया, आज छते पे वीडियो कुछ बनावे के मकसद ही आटे, आज वीडियो शूट ना हो पाए, ठीक है। आप सब भैया ना थोड़ा रच के आप सब, हम जानते ही आप सब बेसब्री से इंतजार करत होइहीं कि वीडियो कब आए, बढ़िया वीडियो कब आए। तो भैया बढ़िया वीडियो तब ही आए जब कपड़ा और बंदूक उंदूक आ जाए तब। भैया बंदूक उंदूक आई है, फिर ओकरे बाद शूटिंग हो पुष्पा 2। शूटिंग होई पुष्पा 2, देखा कहानी हम ही लिखा था एकदम, जान ल कि दिन रात कइ देती हूँ कहानी के पाछे, पुष्पा 2 पाछे। हाँ, कैसे शूटिंग हो, कैसे ना, ओकर सब आप सबके ब्लॉग में दिखावा जाए। आदमी लगी करीबन कितना आदमी? 10-15। आदमी 10-15। 10-15 आदमी नहीं लगी भैया, कम से कम हमरे अंदाज है कि पाँच छः आदमी तब ओमे काम करें, ठीक है। तो पाँच छः आदमी ओमन काम करही। तो बंदूक उंदूक भैया धीरे धीरे व्यवस्था कइ जाता है। ओकरे बाद डाकू को ओमन एक, हाँ भैया, ओमन एक यह हुआ है सीन, डाकू सीन का कहथन कइ जाए, ठीक है। तो डाकू को सीन कइ जाए बराबर, का कहथन जैसे और सब शूटिंग होए, ठीक है, आप सबके दिखावा जाए। ये सब भैया आज बहुत मौज मस्ती करते हैं ना, छुट्टी रही जानता है टीम के सबके। आज हम ही ना जाए पर छुट्टी जान लगे, छुट्टी ना रही ही। जानता भैया, हमरे बिना कुछ सही ना हो पावत। हम उ जानत ही ना, बिना अपने से कैसे कहा गया, जौन मेन होथन, तो मेन कॉमेडियन भैया हम ही नहीं पात्र, हम ही पूरा रोल निभाई थी, हर चीज़ करी थी। तो ठीक है भैया, जैसे है भैया सब ठीक है। आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताइए वीडियो कैसे मतलब बनावा जाए, कौन टॉपिक ना भैया। देखा भैया, वीडियो हमार कहे के मकसद ही है कि वीडियो ऐसे बनाई कि ताकि आप सब का कहथन ओका उ लाइक करा, जानता है। यही नाते भैया हमसे ज़्यादा वीडियो में अश्लीलता ना डाई। अगर वीडियो में अश्लीलता डावा जाए ना तो मेन वीडियो गड़बड़ा हो जाए। यही नाते का कहथन हमसे बहुत पारिवारिक वीडियो होते बने भैया, आप सब सपोर्ट करही। आप सब चैनल उ जनता ही है भैया, चैनल नाम चेंज हो गया है, हरकेश ब्लॉग कॉमेडी है। तो आप वो चैनल नहीं भी कॉमेडी भी देखे मिले आप, बाकी तो आप सब जनता ही है अच्छे तरीके से। ये देखा था फुंटी भाई मस्ती करते हैं ना, आज सब छुट्टी है। ठीक है भैया, तब तक आपन ख्याल रखिए, तब तक जय राम। जल्दी ही इंतजार है। भैया इंतजार है, तब तक आपन ख्याल रखिए। जय राम, जय श्री राम, धन्यवाद। जय महाकाल।